बाप रे बाप, बड़ी गर्मी है। तो ये गन्ना का बन्हाई में दिमाग खराब होइ गया। हवा खाइ ली तनी भर यार। तो ये सार फिर लाइट काट दिहिस, बहुत दिमाग खराब है। ओ बाबूललवा, बहिर होइ गयो ससुर, नाई सुनाई परत? का हुआ? ई पता कर, ई लाइट कवन दियत है? पता का करे? जब लाइट कटत है, तब्बे कहत हो सार काट देहे, का मतलब मामा काटे नहीं। काल जाबे तो पूछ आए, काय काटत। ए भंगारी, जवन काल आस्की क पैसा उधार कियो रहा, दइ दिहो परसों, नहीं तो बहुत मारब भैया। यह नौटंकी रहत है तोरे सबके। मामा नमस्ते। अरे नमस्ते, का हो भांजा? यार तोहार आदत ना नीक लागत मामा। का भो? ये बता, तू लाइटिया का काट देते यार? अरे भैया।